आयन कहन बाबू 10,000 दइ द्या, और कम पड़ गया तो हम कहे दइ द्या। 10,000? हाँ। हमसे 20,000 ले आए। अरे? कहें कि 20,000 रुपये दे द्या, बाबू कहे यहाँ। घर में चोर रहा तो यहाँ। तोहरे सहूर है। अरे तू कहाँ धरती रहू दुलहिन, उहो देख लिया। पेटियन धरती है। पेटी में 15,000 रुपया का होइ गए? होइ गए इनका जून फिर। का सबे बकतही ना चुकत, जा जा वहीं घंटा पंचायत करिहैं। का भा दीदी, काहे बुलाऊ हो? अरे बुलाए, पैसवा देवी ना। अच्छा। कहत ही। हाँ। है ना, लाई हो रखे रहा। हाँ। और वो सब रखे है ना? हाँ, एकदम ठीक से रखे ही, तो अलगे रखे ही। हाँ, तो हमका जबे काम लाग जाए, हम मांग लेबे, हाँ? हाँ, हाँ, बिल्कुल टेंशन ना ले, जब देहे आप का कौनो कुछ हो जाए, ये भी ना हम कहत ही। ओथम रखे ही कि अलग। हाँ, तो हमका जब काम लागे, हम तब तोसे कहब, तो हमका दिहू। हाँ, हाँ, ठीक है, बिल्कुल, जब चाही तो का, जब काम लागे, हाँ, हाँ, तब ले देखा, लो। कुछ बनवइया ही ना, बेनहुस कही तब। हाँ, हाँ। बनवाऊ तो मांगब तो दिहू हमका। हाँ, हाँ, ठीक है। वैसे मजे मजे अब बीसन हजार होई गए होई। का दीदी, हम देखी थे, अब जैसन दई देतू, वैसन जाए तो आराम से धई ली थे। अब तू ओका गिने उने होबू, देखे ताकि हाँ, तो हम तो गिन के रखते ही ना। हाँ, तो जोन देतू, हम सीधा वैसन जाई थे, रख दी थे बस। चलो ठीक है, मांगब तो अलग रखे रही थे और जोन सब रहा थे, ओका अलग रखे रही थे। हाँ, ठीक है, काहे लिए अब चलते ही बनवाऊ हमहू कुछ, अब बटोर के रखे ही तो केथा बिना। चलते ही बनवाऊबे कुछ की। हाँ। घूमत है ऐसे आजकल। कहत ही गेहुआ काहे इतना लेट सींचा? का करी, 20 जने के पाइप फैलाए रहे हैं, कहेन कि जौन ते होइ जाए दे, होइ जाए दे, एक मार हमार जान ले 22 दिन पर सींचे जाए कि कम से कम एक महीने ऊपर होइ गयो, इतना बड़ बड़ गोहूँ होइ गया। साथन बोए रहा, एक दिन हमसे, एक दिन बाद बोए रहा। हाँ, वो एक दिन बाद बोए रहे। सींचे का होइ गया मान जिला 10 दिन, 11। पानी है जे नाही, अब रात में हम भैया ना लगा, हम कहे दिन दिन ही यहाँ जेकर एक मशीन यहाँ गर्ज मलवाबो का। गर्ज का अपनी वो सेवरिया में एक ठी उहे बा, समझे? हाँ। मालकिन हमरे यहाँ का? हाँ, गई तो घर में देखे है, जा देख ले, बुला ले। वही है, वही दोनों जनी पतोहिए हमारे। केस अकेले बैठा है? आए हैं इसे खेतवे से घूम के, हमहू आए हैं। हाँ। ये बैठ गए हैं। यह तार और बांधे, यह सही, यह साँड़ ना जात तोहरे के। लील गाहवे लेकिन कूद ही जात है। लील गाह भी न कावा उतना मोट तार। लेकिन हम झटका वाली मशीन ढेर जने कहेन, हम कहे हम ना लगाओ भैया। अरे केहू मार ले, गदेला, लड़किया, कुकुर, बिलार, हमका भैया ये ठंडी में हमका ही ना करा है, समझा? का बतावे ससुर दुनिया वहाँ घर में? बाटी दुलहिन होई है हमरे। हाँ, नहीं तो पता लागी हो घरे में घुसुरा है। अरे अब ही बगल के मनई है, तू बताया। चली देख। हाँ, जा देख ले, देख ले। चलो फिर चलते ही, ठीक है दीदी। बैठ तू नहीं, इतना जड़ात है, का करे जाबू? अरे दीदी, काम रहत है। कस, हियाँ कौन रमझल्ला चलता है, हाँ? अरे नहीं दीदी, बुला ली, तनी काम रहन है, उहे है। अरे हमरे तसलिए से पोछ लेता तो को देखात ना बाटे। भुइँ लोथरत यह ओका ना ख्याल है। उठाए के तनिक धै दिन छुई के ढेर कहानी। का बात हा दुइ जनी खोद धा, तू अबू उनके खिया धा, ए तोहरे खिया। तो रोक दिया ना आई। का चलता है तो हा दुइ जनी? का चलता बोली बतलाई ना का बतावत है। काम रहन है उहे बोलाए रही तनी के का तोका सारी बतिया बताओ जरूरी है जानब। हम तोहका घरे घरे हेरी तू आ खिया बैठी है। तो जब जाना था तो का करे दूसरे घरे जाते हेरे हमरे घरे आवा करा। कौनो जरूरी है आके बैठे तोहरे घरा? काम इतना है हियाँ। का जानी बकवास ना करा, चला, अच्छा। चला। देख ना सकते न तनी के। रोज ही आया बैठा ठीक है, जा। आवा, घरे ना रह, बैठे तोसी रह जात। जब देखा तब उड़ी रही है, जब देखा तब का पावत तू है रोज रोज जात हूँ। दीदी बोला ले रही, तनिक काम रहन हुए, आ चली। का जानी तो का कमर रोज रोज काम रहा थानी। अरे कबो गाय बकरे होई गए तो होई गए, जब देखा तब वो इनके हियाँ, वो उनके हियाँ, आवाजाही बहुत मिठाई में कीड़ा पड़त है। तनिक अब आ जाबू तू और इनका और हाँ। रहत है, सारा काम करके जाई थे। सारा काम करके जा, चाहे काम हो चाहे जिन हो, अपने घरे रह। कौन काम कर देहे बाटू तू? सब काम तो परा है। कौन काम ना भा बाटे? गोड़ हमार मींजइ के है अबे। अबे मींज दे तो तू, तोका आराम हो उ जाए। काम नवा? हाँ, उ काम आटे। नाही, आदमी के सेवा करे तू कौन काम आ? चारों कति रेंगत रहा, हम तो है संझा का गोड़ मींजी ना, ये एक काम रही। चला निकल गया ना, अब तुरंत मारब बहिन, देखात ना छोड़ हाँ, बड़ा तो नाही, टपर, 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 टपर हाँ। लाग यहाँ। और नहीं के लगा बैठ बैठ सहुरवा सिखत यहाँ। वो सिखत यहाँ, ये सिखेंगे, जौन हाँ। कमी है तो हम दोनों जनी पास हो जाए। धियान हो खराब लागी। बोलती ना कि का भाई, तू सब जनी रोज रोज आवा जाही लाए यहाँ। अरे बाएं बकरे बिटिया पतोह होई गया, कबो तो होई गया। जब देखा तब घुस रही यहाँ। तनी केहमू हो ना कि लुप्प से लूकी यस गायब। अब जाए तो देखिए। अब जाए तो इनके हम हथवा गोड़वा तोड़ब, डंडा खिहेर के रखित बताई। डंडा का होए, मुँहे से जे न माने ते मारे पे माने। अम्मी? का बा? ओ यार, इनका प्रताप के मेहरारू। का जनी, तो आवत रहा थी दूसरे तीसरे दिन, लेकिन आज के हम ना बता सकित। आ रहे मैयनवा, बिगड़त तो हम आई और प्रताप हरिन। का भा? वो प्रताप के मेहरारू आ रहिन का? हाँ, तो रहिन। का करे आ रहिन है? वैसे ना रहिन, दोनों जनी बतलात रही। वो खूब बिगड़त यहाँ उनका। वो हियाँ बैठ के बतलात ही, उनके घरे सब बिगड़त है उनका। तोहूँ जा तू खूब उन्हें खियाँ। तो का, वो बोल बतला लेती तनी के। बोल बतला, कितना झगड़ा होती है उनके घरे। हमका का मालूम बिगड़ी जात है। उनके तो उनका रोक देवा कर, जी ना आवा कर, बिगड़ी जात है तो। ए, खुदे वैसे है ना, तुम बिना गए मन ना लागत। का करी, चली जाई थी तनी के। चली जा तो कौनो ये आदत या, रोज रोज जा घूमे क्या? ये होए मुनो उनकी बात कौनो होए, झगड़ा ही में है। ले जा रखा। तो कैसे हो गया है, कुछ ना कह दी बनवा दे। कस, का करती है? का करती, दिखात ना है? हाँ। का तही? हाँ। हम कहा पेटिया का बनवबिया? ए, पागल यह का तू एकदम? का करू हाफ पेटी? तोका हम बड़कई पेटी लाए देत ही, काहे परेशान यहाँ तू? जानत ही कपड़ा उपड़ा ज्यादा हो गया रखे भी ना। एक पेटी बदले दुई पेटी बनवा दे, तोका परेशान ना हुआ तू। ज्यादा पगलप्पन ना देखावा करा, हम हाफ पेटी बात करते, बड़कई और छोटकई पेटी की बात नहीं करते। तो हाँ, तो छोटकई का करबू भाई, हम बड़कई लाए देबे, तू जौन कमर में पहिना जात हो का कहत ही, चांदी के। कमर में पहिना जात है? हाँ, ओका हाफ पेटी कहत हैं। तो हम कहा के बियाह में पायत रहू। हमका फिर से बनवाओ, बियाह में पाए रहू, डिजाइन अच्छी ना आया है। अब की अपने मन के लेबै। ओ, डिजाइन अच्छी ना है ना? मार्केट में यह जौन जौन आवत रहत, मोबाइल में देखत रहत ना तू। हाँ, तो वैसे लेबै करब। तो हम कहती, हमरे लगे पैसो तो ना, मैं उतना कि हम तोका गढ़वा दी, हैं? और पैसा हम देबै। हट, पागल, कितने के बने जानती है? 85,000 रुपये के बने, हमरा लगे मात्र 10,000 रुपया है। तो 20-25 हजार हम देबै। कहाँ पाऊ हूँ? कहाँ पाए है? जौन तू देत है 100-200, जौन विदाई उदाई पाई थी, वो सब बचा के रखे है, और कहाँ पउबे? अच्छा, चला ठीक है, लेकिन अबे हम तो कहते रुकी रहतू, अगले महीनों में बनवा दी तोका। रुकी ना रहा, हमको बनवाओ बस। तो और जौन कम पड़ता है, कहाँ से मांगी, पहले ही बतावा। और उधार कैले हैं। उधार? हाँ। अरे ना अच्छा लागत, रोज रोज फोन करके तंग कर दिए, पैसवा दे, पैसवा दे, अच्छा ना लागत। हम कहते अपने पास देखा, जौन चीज जितना रहा उतने, जितना ज्यादा रहा उतना फैला हो जाई टांग, हम इतना जानी हम कहते कुछ हुए तो बचे, कुछ उधार कैले हैं, दे उठे धीरे धीरे। चला फिर चलते ही बाबू से कहबे, हैं? हाँ, देखा बबुए से कहा है काखर कि जौन देबे करें। कुछ ना कुछ दइन दे। लेकिन हमार जीव ना कहता, हम तोका कहत रहे रुकी रहत, लेकिन तू ना रुकत क्या है? चला ठीक है, गुस्सा जिन, जाती बाबू से हम कहा है। हाँ, तू बाबू से कहा ना दे, ये देखा जाए। ठीक है। इनके बनवाइन में इनके मुँह फूलत है। जाई उन्हों से मांगे आई, बाबू के जान दाइन दे के रख दी तो। बाबू। का हेरता हो? बाबू, तुहिन के हेरत रहे। यही बतावा। हाँ। साफ खाली झूरे झूरे हर काम करत जात है, और पछवारे उ बांसे कैनी जेतना जौन तो वही गड़ही में बाटे, नाहिन कोका बटोर के लाग धई दे, तब तब कम से कम संझा सबेरे लकड़ी लागत है, तनी ताप उठे, लेकिन घूमत रहबे तू और संझवा दोनों जने घूमत रहबे। काट दे बाबू, परेशान ना हो, काट दे, काट दे, अब है जल्दी काट दे। कहा दी बाबू। कहबे कैसे ही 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 करता रे? वो कह रहे कुछ 10,000 की मदद करबे का? का? कुछ पैसे की मदद करबे का? का करबे पैसा? वो हमरे दुल्हन ना है ना? हाँ। वो का बा, हाफ पेटी करधन उरधन बनवा दी है। तो वह कम पड़त रहा ना, हम कह दे देते कुछ। आ जौन बियाहवा वाली रही? उ कहत यहाँ उ मॉडल चेंज करी, मतलब कि पुरान होइ चुका है। अरे सब केहू के देखे होइहैं ना। ओ, हाँ। केहू पहिरे रही होइहैं, कतौ नेवते हकारी गए रही होइहैं, दूसर डिजाइन के तो उ मने भाई के होए। उहे बतिये। इहे सब तो समस्या बा ना। आहे रखे है कुछ। हम दई देब, हम दई देब बाबू के, मान के चला। अरे देख का दई देबे, का घरहिन कहीं, चला ठीक है, अपने अम्मा से कहि दे, जो उनके दई देंगे। दे दीहे? हाँ भाई, दे दीहे, जा कहि द्या। चलो ठीक है, ठीक। का सबे का है? ये अम्मा। का बा? का रही? तो कौनो जरूरी काम बा, बाबू कहिन 20,000 रुपये दे दे हमका। 20,000? हाँ। जाते तोरा से पूछे हम। अरे पूछ ले, का बा बाटन, पूछ बाबू। हाँ, तो ठीक है, हम पूछ लेते हैं, देख। जा पूछ ले, अच्छा, जा, जा। इनका सबे गहना गीठी बनवावे के। मनोज के पैसा कहा दे के? हाँ, कहे है, दे दे। चलो ठीक है, दे देते हैं। हाँ। सब तुरंते सब चाहिए। ठीक है, हम तो कह देंगे। जा तही ला जावा, बैठे रहो। हाँ, मलावा। ए छोटका। हाँ दीदी। कहा तही? हाँ। पैसो देबू का? काहे ना देबे? तोहरे तो बा, धरक दे रहू, देबे काहे ना? हाँ, दे दे तू, उनसे बतलाने वही ना, कहा था बनवा देबो, बाबू से पैसा मांगे होगे गा, हाँ? हाँ, हाँ। दे दे, इहे तो बनवा लीबे। ठीक है, हम लेके हाँ, दे दे। ले पैसवा, लेकिन का होए पैसवा? पैसवा अम्मा ई होए। हाँ। हाफ पेटी का बा चला है, उहे बनवावे के है। और जौन बियाह में देहे रहे? वो मॉडल मतलब कहत यहाँ पुरान हो चुका है, हमका नया चाहिए। कतो गए रही देखे उखे हैं, तो बराती में ना गए रहे इनके रघु के बेटौने के बरतिया में, केहू पहिने रहन, देख के उन्हें के मारे एकदम रट खाए हैं कि बनौबे करा, बनौबे करा। मतलब जौन चीज देख ले, उ चीज बन के रहा है, जौन बियाह में दे, उ ना मन के रहा है। अब कहत यहाँ पुरान हो गया। तो उहे तो राख बनवाए दे होते हैं। अरे अम्मा, अब एक बेटवा और हमका बियाह क्या है। अम्मा तो टेंशन जिन ला, जौन लागे खर्चा हम ओका पूरा करब। अब अही ना बनवाउब ना, तो डेली हमार मुँह एकदम जान ला, ऐसे जैसे इतना बड़ा मुँह फूले रहे गोबरा उलट। तब तो कोई देरी नहीं है, लग जा गढ़ावा खूब। जा। बनवा दी अम्मा, रोज रोज नहीं बनवा। हाँ, तो जा बनवा दिया। चला ठीक है। ला दीदी पैसवा। पैसो ही तो कम देखाता है। अरे दीदी, जैसन जैसन देहे रहू, वैसन वैसे रखे, तोका बताए तो कि हम गिनी तुनी तो नहीं। गिने के ना मतलब बा, ऐसन कम देखाता है। अब चोरी लगबू का दीदी? ई तो 7500 बाटे। जौन जौन जैसन जैसन देहे रहू, वैसन वैसन रखे, हमका चोरी ओरी न लगावा। चोरी लगावली बात ना है, सीधे कम देखात। हम 20-25 हजार के लमसम तोका पैसा दे। हम गिने ना रहे, हम तोका मुँही बताए है कि गिनी तुनी इतना जैसन देत हूँ, वैसन रख दीत है। तो कहाँ रखा तू भैया? पेटिए में रखत रहे है, उहे निकाल के लाइक they है तोका। तोका इस तरह ना जानत रहे हम, ई सोझे कम देखाता है पैसा। सारा हम सब लिख के रखे ही, जा तही लेके आऊ। चाहे लिख के रखे हो, जा लेके आवा, हम कौनो डरात नाही, जौन जैसन रहा ना वैसन धरे ही। डरा वाली बात नहीं, सोझे कम देखाता, लिख के रखे, कब कितना देहे, ई तो सब तोका लिखे। विश्वास ना रहन तो हमका का करे लायक देवे? विश्वास रहा तब देहे है, लेकिन इस कम देखाता है। तो हम जब ले ओमे जैसन दू हूँ, वैसन हम लायक रखे ही, ठीक है? तोका खुद समझे के चाहिए, लेकिन चला ठीक है, हम जात ही लेके आई थी। हाँ, जा लेके आवा। ये भगवान। अब लिखे होइए, का करे होइए, ओकर हम का करी? आ, यहाँ बताओ। कहाँ चली गई ये? के पता ही ना लागत है का, इनके यहाँ चली गई। कहाँ चली गई ये? घरा छोड़ के ना दिखाती हैं। है? कहाँ चली गई ये? कहाँ चली गई? अब इतना देर होत रही, अम्मा से पैसा ले ले है, अब इनका हेरे लगे तो का इनी कहाँ चली गई? क्या बताई है यार, यह बा कि बाबू से कहे कहे अम्मा यह समझी 20,000। ए, कहाँ चली गऊ तू? लावा दे यार, लेके आई। देखत यह बाबू से 10 कहे, अम्मा से 20 ले, अब 20,000 मिल गया है। अब तोका बताए तही, अब छोटकवा कहत रहू ना, हाफ वाला ने, हाफ और कुछ ना है, पूरा फुल वाला बनवाऊ अब। माँ, सब लोप होइ गवा। का लोप होइ गवा? कहाँ लोप काहे होइ गया है? आही तो पागल ना हो, लाओ दे जौन हो बनवा दी, लाओ, इसे लाओ। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बिगड़ा ना लेकिन। गलती होइ गई? अरे कौन गलती होइ गई? हम कहते ही का भा? पैसवा ना। हाँ। जितना बचावत रहे। हाँ, हाँ, तो? सब लइ जा, लइ जा, प्रताप के मेहरारू दे देत रहे हैं। हम कहे हमरे लगे रहे, खर्चा होइ जाए। हाँ, अरे देत रहे, तू जाके लेके आवा, का दिक्कत है? जा, लेके आवा। लेके आवे के बात ना है, गए रहे मांगे। हाँ, तो का भा? जब तू गया बाबू पैसा कहे तो। हाँ, तो का भा? का कहत नहीं है? या इतना हमका दी, कम से कम 20-25 हजार रुपये उनका हम देहे छुपा छुपा, ये इतना दी, 7500 बाई। अरे हम ई कहत ही, तोहार दिमकवा सही रहन कि खराब रहन, कौन जरूरत रहन तोका हुआं ले जाए के, पैसा दे के? तोरे घरे में इतनी पेटी है, ओमे ना रख सकत रहू, अरे हमका दे देहे हो तू। हम यही डर के मारत लग गया कि खर्चा हो जाए, बिना तो गए उनका दे देहे, वो मारी नाश कर दी। बताओ, राम के मर्जी, 20-25 हजार दे रहू, 7000, 7000, 7500 दे, का मतलब है हमका देहे का? हैं? हम लिख के रखे हैं, चलते दिखाउब उनका हम। जा लेके आवा, जा बताई। जा दे, जौन मानत ना है ना, हम सब लिख के मानते रखे ना है ना? हाँ, कहत नहीं जैसे देत रहो, वैसे रखे ही। का बताई? जाते लेके आई। जा लेके आओ, बताई। जा आवा। राम के मर्जी मारी एकदम तब सत्यानाश कइ जाई। और द्या, घर दुआर नाही रहन के दे दे, हमका धई दी। तब तो चुरा चुरा कितना पाई रख ली। बड़ी चालाक बनत रही हैं, देइहें दूसरे के पैसा। या। ए मुलावा देखी, कितना कितना लिख के रखे है। 5001, 901, 501, 10,001। अरे राम कुमार जी, हम कहा इतना इतना पैसा, कितना देहे हैं? 7, 7500 रुपये देहे हैं। लमसम 15,000 रुपया अबे बकाया है। जब जौने जौने तारीख के देहे, वो सब लिखे हैं। एक, तीन, अरे राम। जो चला। बेईमानी करती हैं। चला ही लगते बताई। चला। चला बताई यार, तुका पैसा दे दिया बताइए हम। आवा। आवा। चला। चला, एमन देखा, हम का कहते हैं? चला। आवा। चला बताए इनका ही मजाल। ये कौन औकात है यार इनका? का भरे के औकात देखत है? बाबू। का? ये जौन अटे प्रताप के मेहरारू का पैसा देत रही ही। कथा बिना? रखे खातिर। मतलब? अरे हमसे छिपाए के रखे खातिर, और का, सीधा सीधा बता देते हैं। अच्छा। हाँ। और आज गई मांगे। हाँ। तो 22,500 रुपया, या पूरा लिस्ट है, या लिख लिख रखे हैं, जब जब देत रही ही। ए, या, देख लिया, देखा था? देखा था, पूरा पन्ना भरा है। ये पढ़ी लिखी यहाँ, ये सहूर बात हो रे। और सुना, कहीं मांगे तो 7, 7500 रुपया पकड़ा के भेज दी, कहीं इतने देती रही। आज यहाँ भुनभुना दिया तो हमका दिखावत दिया है, अब का करी, वह जाते ही हिसाब करे हम। तोहरे समझ में ना आवत रहा। हम ना जानत रहे इस तरह करे हमरो। अरे हम का बताई, तू सबे एकदम गोग हा। हम तो समझत रहे कुछ सहूर अकिल बा तोहरे, तू आपन कहे हा, दूसरे के देहे हा धन जोगवे बरे, हैं? इतना पेटी पेट रखी है घरे मा, चाहे होती तो मान ला हमका जिन बतौती रखे जाती काम पूछत रहे हैं, लेकिन आज या फंस गई तो हुआ, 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 ये कुल चारों कहती। हम सोचे हमरे लगे रहे, खर्चा हो जाए। दूसरे के दुआरे बवाल जिन कर, जा उनका यहीं बुलाया आवा, यहीं बुलाया आवा, बताई हम। जा तू बुला के लेके आवा। जा। वह हाल क्या है? हियाँ रे। हे छोटका, हियाँ आवा। का बा? कुछ ना माई। हियाँ आवा। कुत्ता। का भा? चला, हम जौन लिख के रखे, हमरे बाबू सब देख लिया, जान यहाँ चला बुलावत है। चला, का बा लिखे है? हाँ, चला। चला। का बा लिखे यहाँ भैया? आवा। ई बिना हम परपंच में सब में पड़े ना चाहत रहे हैं। अरे। यहाँ घेर घेर दई जात रहू और का ऊपर से जानी का बा, इन्हन तोरे ऊपर विश्वास करके हम गलती करे। पूछत ही चला। का बा, का बा, केहू बोलती नाई ना है, बरबरात चली जात यहाँ कि केथबर होत बाई। जाने, ये सब जनी अपने मन का भाई यहाँ। अरे राम के मर्जी, इतना इतना पैसा लग गया, लग गया। राम के मर्जी ना, ई सब तोहार गलती या। अरे गलती का बा, हमका तो अब पता लाग। पता का? चुप्पे चुप्पे देती हैं, उनका रखे खातिर बैंक बैलेंस बनावत रही जैसे। हम कहत ही ठीक है, बटोरी इकट्ठा की ही, उनका देख बजाय तुहिन से कह देती, हमइन से कह देती, क्यों इनसे कह देती, जाए के एक ठी खाता खोला लेत, अपन उहन बहाए जाती। लेकिन ओकर, वो तो जान जाइत हम तो जान जाइत, तू जान जाता, घरे वाले जान जाते, खाता खुलाए हैं। आ इनका चुप्पे चुप्पे लइया लइया ओका दे दिया है। बतावा, तू ओझे गंगा पौरिये। हैं? हैरान का, वह जौन अटे, का कहा थी, इनके दुल्हन, हाँ। लइ जाए, लइ जाए, पैसा बटोरे जौन, तो महीना में लइ जाए के उनका प्रताप के दुल्हनी के जमा करे हुए बैंक यही, एसबीआई यही भाई, उनके लगे जमा हुए, ढेर बियाज देंगे। हाँ, अब वहीं गई, मांगे गई तो 7500 रुपया हमारी जानते हैं कितना दे यहाँ? 7500, 22,000 कुछ रुपये निकलती है भैया। अब ना पता। अरे मोर, हमका का पता है ना, ला देखते ना, आज हम खर्रा देखे के पाए, बैंक ऑफ बड़ौदा के पासबुक हो, हम चेक कर रहे हैं। समझा? हिया देखा, या देख। हम का बताई, मारे यहाँ सब, सब एकदम से जान ले, हमारा मूड खराब है। आवा। मूड ना है, ये मन कहता घर गोरो छोड़ के तो चला जाई। हैं? वे आए तो हाँ। का भाई, केस पैसा देत रही तो कैसे पैसवा और सब ना दिहू? का बाबू, जैसन हमका दिही ही, वैसन वैसन हम उनका देहे ही। है ना, ले। एमन तो कुल मिला के 22,500 रुपया बा। तो का जनी, हम ओका गिनत उनत ना रहे, इनका बताए है हम पहले से। बाबू, रुपयो ढेर थे, थोड़ देखात है, जो ने कहा दिया है। तो पैसा क्यों बताए हमका दे यहाँ ज्यादा? क्यों बताए? अब का जनी ससुरी, हमरे एकदम दिमाग खराब है, समझ गया कि ना? तो हाँ, सबे का लिख के धरे यहाँ जाना, हम लई लेत रहे। जब इनका विश्वास ना रहन तो का करे लेके आवत रहे? का हो? हाँ, तो हमसे गलती हो गई है। कौआ रोर, हमहू तो कुछ जानी। तो का बतावत ही काकी? हाँ। ए हमरे दुलहिन पतोह, ए इनका तोहरे नतोहू का, इनके दू जनी के आना जाना त हइये है। ते का करें, जौन ये बटोरे महीने में 2000, 4000, 500, 900, 800, जौन भी रहा है, उनके लगे जमा करते नहीं कि एका धरे जाऊ हम आए। समझू? हटाओ, हट गया हमर। तो ई बतावा, ए जौन आटे जब इनका देते हैं, ए जब आज गएन, ए कहा तहाँ आएन हमरे लगे, कहेन, "हाफ पेटी बनवावे को उनका है।" तो हमका कहेन, "बाबू, 10,000 रुपये दे दिया।" तो हम कहे, "जा अपने अम्मा से मांग लिया।" जे गएन हमारी जान, इनसे कहेन, तो ये हमारी जान कितना कह रही हैं, 20-25 हजार धरे हैं। हाँ, कहेंगे। तो ये जब गई जौन तो इनसे पैसा मांगे, तो इनका 7500 रुपया दी। बहुत अच्छा बा। हाँ? यही से बोली हम कि का करे आवत हो? तो सबके मक मक लागे कि बूढ़ा पे दुअरवा आवे टाइम रोकत ही। जान गया, हम जानत रहे कि हमार दाल मकाला होत बा, दुनो जनी खूब गुड़ चिउटा भए हैं, एक दिन तीत होए। ये का विचार होला? देखी तो बताई। देखावा है का इनका? हाँ। कहता देखा है ना। अरे, उनका दिखा। अरे, हम का देखी? चाहे जौन लिख के रखे हो, का हम ओका देखत रहे का? एहमा मनोजो को गलती बा, प्रतापो को गलती बा कि आपन आपन मेहर काहे के नाई बस में केहेन? रुपया के खेलवान। का बा चाचर का? या हे, तोहरे पतोह रानी जौन ते उनके लगे बड़ा एकदम ज्यादा जमा करे पैसा। रुपया जमा करते हैं उनके लगे, आज जौन ते 7500 रुपया दिए, कहत यहाँ कि 20-22 हजार रुपया रही, एमन तो लिखे यहाँ जौन में 22,500 बा, और वो जौन आटे, वो उनका 7500 दी, 15,000 रुपया का होइ गया आखिर? तोहरे घर ना रहन पूछत ही। अम्मी, हम सोचे लगे रहे खर्चा होइ जाए। लगे रहे खर्चा होइ जाए। ना कर सो खर्चा, त कैसे खर्चा हो जाए? ओ कौनो बैंक रही है, बेड़ा उठा रही है। हेलो। जाए कहाँ जाए के यार, ये सब की चाहिन के यहाँ। का भा बतिया? बतिया ही है यहाँ कि ये जौन आटे, ये इनके लगे पैसा जमा करते रही तोहरे दुल्हनी के लगे। बैंक ऑफ बड़ौदा खोले हैं। कौनो साथ जुड़ी है? जुड़ी उड़ी कुछ ना यार, जैसे अब चोरौधा पैसा, हाँ? जौन आपन एनसी पावे, इदाई बिदाई मान ले, तो उनके लगे जमा करे के बहिनी हमका जब जरूरत लगे, जब बहिनी की जरूरत लाग, तो 7500 पकड़ाई, ये लिख के रखे यहाँ 22,500। हम पेटी में रखे रहत रहे, जैसे देत रही, तो लाके उनका हम दे दे। तो रुपीवो तो देखाए के चाही, तू तो ऐसे बोलत कि हम गिनत तो ना रहे, तो का घरन तोहरन बता। अब एका का पता कि तू गिनत रहो कि ना गिनत रहो। अरे यार, का तू काहे कुछ नहीं, 15,000 रुपये देंगे। काहे देंगे? हम काहे देबे? काहे ना देब तो का देंगे हम? का हम गिन के रखत रहे का? जितना सारी कमी एक ही है, ना चाहे इतना हम बात ना सुनित। दुआरे पाके इतना बोल दिया है। तो गिने के चाही पैसा। अरे तू कहाँ धरती रहू दुलहिन, उहो देख लिया। पेटियन धरत रहे हम। ना जा, जा हेरा पेटी में। 15,000 रुपया का हुई है? हाँ। ओमा हम लइया के हम खर्चा करते हैं। हाँ? हाँ। या देखा, मनती ना है ऊपर से। हमका लाग की बाढ़त है, हम 5-5 हजार, 3-3 हजार ली। देखी, फिर हम बाढ़त है। तो हमसे पूछ के ना लइया पावत रहा, जोन निकाले है बिना पूछे। हम हम सोची बता देब कि उस मान ला अगला निकाले लागे। जब तू देत ना रहा तो जाने कैसे कि इतना रुपया कहाँ से आए? ऐसा जादू वाली हो, हमार जादू वादू वाली हाँ, जादू वाली हो, हमार अरे यार, तोका मजाक सूझी है, ये देखत हा भाई, वो बेचारी चोर बाजत गया है। लाइ दे ओका जोन जान थोड़ा लइ गया है। हेटत नहीं है तोका, ऐसे तो हूँ कहाँ का तो। का कहे तई कुसही कहत यह है। अरे हो, ये हमहू ना समझ पाए, हमका लाग बाबू, ये हमेशा हमसे लइ जात रहे, अब की ये काहे नहीं से बिन मांगे लइ गए ना, हमसे निकाले ने नहीं। का हम इनको इनहू कहत रही। दिन से दांत लेत ही हम, लेकिन बतावे के ना चाहिए। आज भी कितनी रुपया लइ गया, लइ गया दे यहाँ, सब नाश कराएगा। अरे, तो जितना दे, तो लिख के रखे ही हम। 22,500 है, 7.5 दे यहाँ, 15,000 वो खर्च के हैं यहाँ। लेकिन भाई, हमरे ना बाजन कहे साफ बता देते। अरे, आगे पीछे देबे कि ना देबे? अरे, दइहे तो ये का, वो कहा तहाँ न देबे। सुना, सुना, जो उनका चोरी करे के हो तो बतउबे न करे। बतउबे न करी तो और का। हाँ, हाँ। जान तो बाद में दे दे, हाँ, बाद में, बाद में दे दे बेटवा। अरे भाई, या ये हमका कहेन, आयन कहेन बाबू 10,000 दइ द्या, और कम पड़ दिया तो हम कहे दइ द्या। 10,000? हाँ। हमसे 20,000 में आए। अरे? कहेन कि 20,000 रुपये दे जमा बाबू कहे यहाँ। घरन में चोर रहा तो यहाँ। अरे सहूर है, हाँ? ये करबे करे घर ही हम इनसे उ करता है। बाबू, हम मजाक करत रहे, बता दी तो का। देखे? बता दी। लेकिन बता दी। रुपया काहे न बोले हा? दिहु इनका 20,000? हाँ, 20,000 हम कहेन, बाबू कहेन, लाई ले 20,000 जा। बाबू जानता, हम तोका बाद में बताऊंगा। समझा कर। दांत जिन चियारे ना है, उल्टे हाथ मारब न त मुँह लाल होइ जाए। हमहू देवा कराई के अब तो हो बता दे, तै का जरूरत है तो। तू ज्यादा फालतू में खड़ा होके ना बोला। ए, जा पैसा दे इनका, ले ले पैसा। अब आइए। वो पूछन ना पूछन के घरे में रह, अपने घर से ले गए, दूसरे घर से ना ले गए, लेकिन तू अब बैंक मैनेजर जिन हो। देख ले अब इनका समझावा। हाँ, अब तू बैंक मैनेजर जिन हो ना, हम घरे में रहाई देब ना तोहका। अम्मा खिए से अपने मंगाए के भरू। जानो? कहे यहाँ? नहीं, तू कहाँ अपने अम्मा खिए से मंगाए के भरबे? हमका दे रहू तू, हम तो पेटीएम से लइ रहे। पेटीएम से लइ रहा। लाइक कहाँ दे हो का पूरा पैसा? वहीं दे। देखा, कहे यहाँ काकी, कहे यहाँ पर धन जोगवे मूरुख चंदा, दूसरे के धन मूर्ख जोगवत हन। एका जान ल्या। बहुत बा हम केहू धन जौन त जोगवे के न चाही। आ तू आज के बाद से कान खोल के सुन लिहू, तोका बताइ देत ही। अपने को सांटा। हाँ। हम तो इनका देखा दिन रात घोंस के बहाए देब। नहीं। लेकिन तू अपने को सांटा। नहीं, नहीं। अबे तक हम काकी इनका छूट दे रहे, चला ठीक आ, बड़वार पतोह, लेकिन ये सहूर तू एक ठे भिया ना आए जो उनटे उहो ये सीखे। वो सिखबै करे। नहीं बाबू, अब इस तरह गलती दोबारा करबे ना करब, पहली बात तो व्यवहार ही ना करब। हम तोहका जब कहूँ, चाहे जिन नहीं। हाँ, ना करब। कहूँ, और घोटोल घरे मा। कौनो चीज का हम, हाँ। कौनो चीज का हम तोहका रोके दाबे होई आज कि बाबू हमका ई चाही, हम कबो मना कहे है, लेकिन कहो हमरे सब एक चोरी चोरी तू रुपया लइ जाए के अगल बगल आन जगह देत गया, हाँ? हम ऐसे बैठी रही, हाँ। दोनों जनी घुस के फुस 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 बतलाए कहीं, कहाँ आए हन बतलात ही हम ना पाई। तो एक दिन प्रताप से कहे तो प्रताप डांटेन, हाँ। फिर हम डांटे, का जरूरत यह तो है, आवा जाही, आवा जाही, उनके हियाँ, उनके हियाँ, ई का आवा कर दिया, कहीं का करी, टहल ना जा, टहल ना अपने घरे बैठा। हम कहे टहल ना अपने घरे सोवा, अपने घरे बैठा, का जरूरत यह है? हाँ, घंटा पहर के कबो तनिक मिल गया, 10 दिन, 15 दिन में आड़ में, ठीक है, व्यवहार होत, लेकिन ये तरह व्यवहार ना होत। अब आज के बाद ये सब हमका सुने के न चाहिए। जा भागा। हाँ। ठीक हम तो घरे रहित ना, लेकिन अब कतौ आवे जाए न पावा। जा दुल्हन, जा तू जा। इहो बता देत है। माई तो जब बोली है तो तू तो कहबे कि मैं मेहररुआ के त्रास देती हूँ। नहीं, हम कभो न कहा, पूरा छूट है, आखी डंडा हुई खटिया के लगे रखे। बतावा ले, अब गोड़े में रुक जा, ई तो चला हमार तोहार पड़ोसी के मामला रहा है। अबहीं ये कतौ गाँव देश में होत, आखिर त का होते, हैं? अब दर के दर दबाए जा बेटवा। नाही, अब का के उस कहा जा सब कहा जिन जा, अब एन्हन नालायकी तोहरू कहे बा, हमारू कहे बा, हम ओका माफी मांगत नाही, हमें माफी मांगले हम तोहार पैसा दे देब। नहीं, ठीक है, ठीक है। हम तोहार, चाहे वो देइहैं या देइहैं, चाहे जिन देइहैं, हम तोहार पैसा दे। नहीं, ठीक है, ठीक है काकी, कौनो बात नहीं। इज्जत तोहरू हुआ पता हो, इज्जत हमारी हुआ। नाही, का क्यों हम तो यही मारा आपस में जोन टी बहुत समझ लीन जाए। चलो, ठीक है। हम जितना बोलित है, यही सब कहा कि बुढ़िया बहुत बोलत है, बुढ़िया जरत है देख के। नाही जरित ना, सहूर आ बताए। बिल्कुल सहूर चाही। हाँ? दूसरे के पैसा दइ के ऐसे ऐसे ये आ, देख लिया भाई, मूड फरौगल हो जाए हो। आज ती हमार तोहार आपस को बात जा। हम पूछबो ना भाई को दाएं कहाँ का। अरे तो अरे मेहर अम्मा का पूछबे? चला, जाने का तो पावत रहे, चला। बधारे वालू। चला। एमो हम 5000 सब देवा करा। 5000 लेंगे। आज अम्मा कहानी बनवा दे, काहे को रे? पैसा सब लाग दे पहले। अरे एक पैसा नहीं दे तो का देबे का? झूठ बोल बोल पैसा लेता है, वो चोरी करे तो झूठ बोला। जरा के जल्दी में जल्दी बैठे, पूरा पैसा लेके आया 20,000, तोका बताई सब। ई राम कुमार जी सब चोरा चोरा गहना गुरिया बनवाइए। इनके सहुरो ऐसे रहन, तब तो सब होता ना, तब वहीं बनवा ना दे होई। लाओ दे सारे पैसा। कहा थे हिम्मत है तो बनवा दी। एको रुपया ना देब, अब झूठ बोलता है ना। उनसे 10,000 का है, हमसे 20,000। अच्छा, 10 दे दे। नाही, एको रुपया ना देब कह दिन। अब जा, चोरी करके बनवावत जा। हमहिन चोर बाजी तो उल्टा दाई। पैसा सब धरा बा अंदर, एक पैसा ना पावे।